का हो? हाँ। हमारी आवत है। अरे सरवा, पहले बैठ, तू हटा जा। बैठ। रोडिया बैठ गए, केहू आए होए तब? अरे उतर ना आई साहब। घर बगलिया नहीं। कौन हमारे घरे के है? यार, हम थक गए एकदम यार। बहुत ज्यादा। बहुत थकाई लगा है। हाँ? विशाल। हाँ? आज जा यार, तू समोसा लइ आओ यार, का ना, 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 हमरे पास पैसा ना है, ए जाए आज। जा यार, जा हे। यार भैया, मतलब पैसे ना रहा, खत्म हो कुल। नहीं, नहीं, नहीं जाए। सब बात छोड़ा, नहीं जाए। हाँ, हाँ, तो। देखा यार, कबे काल हम लइया, आज हमरे लगे पैसे से ना आया बाटे। हम तो कहता ही, हाँ। ये लइ आओ। हाँ, हाँ, ये लइ आओ। पहले बात सुना, पैसा और समोसा की बात छोड़ा ना। हाँ? आज तुसे चलत जा हमरे घरे। काहे के? चलत जा अपने मेहरारू खाते सब, आज तोका से खाना खियाई। का बात कर रहा है? तोहर मेहरारू बा? अरे हाँ। पेल पेल पूछत जाबा यार, तोहर मेहरारू बाटे। हाँ, मार मार पूछबा। बा का, बा का? और का राजू, तभी कहता ही। आज भौजी खाते से खाना खाए मिली? हाँ, चला तुसे आज ना। हाँ। खिचड़ी बनवाओ, देसी घी डलवाई के और मलाई मार के ना। ये यार, भाई, ये यार। तो देर काहे करते हैं? तो दिल जीत लिया यार। हाँ। ये देर काहे करते हैं? तब चले ना जल्दी। अबे सबर करा, सबर फल मीठा होता है। हाँ, हाँ। चलत जाना। हाँ। देसी घी रहे, हाँ। ओकरे बाद कादा रहे, हाँ। अचार रहे, हाँ। और बाकी तड़का उड़का में जौन होई, भूजे भूजे का डालिए जनता। टमाटर वमाटर डलवाई क्या? अरे सब राजू में समर से खानदानी आदत है डाले के। पानी वानी मिले पिए के? अरे ससुरा बहन लागा मारे, खाना मिले पानी न मिले। का हाँ, हाँ। भौजी में नई नई आई है। हाँ। रसगुल्ला रसगुल्ला रखे हैं। बाहर आजू लेकिन अरे मिल ना पाए ना। का है यार? अलमारी चाबी हेरा चुकी है। ए, तोड़ दे तलवा। अब हाँ तोड़ देबू, एको चीज बनावे के ना, तोड़ देबू। अच्छा, सब बात छोड़ा तू। हाँ। जल्दी चला। रसगुल्ला जिन खियाए राजू तू। हाँ। भूख बड़ी जोर लागे, तू खिचड़ी खियाए दे भाई, हाँ। पानी देवाई देबा कि नहीं? पानी तो राजू इतना ना है, इतना लाई लिहा, पूरा तालाबवा ही ले लिहा। बस, बस, बस। हाँ। चला जल्दी उठा ना है तो हमरे बड़ी तेज भूख लागे बा, चला जल्दी। यार, तुमका तो तू हमें उठावा। पहले हमका उठा के ले चला, हमरे, अरे, गिरौबा। उठावा, उठावा। आज हमरे मेहरारू खाते खाना खावा तू से। हाँ, चला। हाँ, चला जा। ये जान भाई साहेब, हाँ। भूख लाग है, खाना वाली बात है, तब हम इनके उठाए ले चलते हैं। हाँ, भाई साहब। और तो नहीं, हाँ। ऐसे छोड़ ही नहीं देते। अरे, हाँ, हाँ, हाँ। अब हाँ सारे मारब तार कदरवा छूट गया, जान ला, ले चल। क्यों रे? चला यार, भूख वाला, तब लिया, हाँ, तब लिया। हमका छोड़ता है। मेहररुआ, ए मेहररुआ, ए, यहाँ रुक के आओ, आओ जल्दी से। अरे, हमका लागत है, यौवन करी भाई, सोवत होवत है। अरे, ऐसे कैसे ना आए? अबे, नई नवेली दुल्हन सब सामने चली आए। हाँ, पहले हमका उतारा। आओ, चलो, जा बैठे, हम बुला ले आएंगे। ठीक, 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 ठीक। चला, बैठ जा, बैठ जा। जा भाई, जा, जा। बैठे रहा, जा बुला ले आएंगे। आराम से। जान ला। नई नवेली दुल्हनी खाते खाना ना, हाँ। सुना ही बड़ा बढ़िया लागत खाए। बहुत मजा आवत खाई। लइके आवत बनवा जा। क्यों रे? ए, उठ। उठ जल्दी से, सो जी ना। का भा? उठ पहले, गोड़ बाहर कर। देख, हमार दोस्त आई है ना तीन दिन ना, हाँ। बहुत भुखान है, ओधन खातिर ना कुछ स्पेशल चीज बनाए गए हैं। और स्पेशल चीज में का का रहे, हम बतावत हई खाना में ना, पूरी कचौड़ी, दाल भात, सेवई रोटी, सब्जी और मलाई मार के सब चीज रहे के चाही। ओकरे बाद अचार और कादा और सलाद, सब चीज मलाई मार के रहे के चाही। जल्दी से बनाई भैया। तोरे बहुत ही गाल समझ ना आवत है। हम दोपहरिया में आराम करते, हम चलिए भाई, हमको से बनाई चपाई। लोग खाना पंखा लिया है, हाँ? अरे बनाई दे, रुका, काट के रुका। सुबेरे से काम कई कई छुट्टी मिले, हम ओलरे आराम करे बिगर। आ तू चला आया वही में। पता न का कहिए, दूरज की दूरी बर्तन माज देबू, इतनी बरामदा भरे, कुला भरे कहा एक बहार देबू, कहबू, हाँ, सुबेरे से काम करता ही। तोहका करे को तब पता लागे, एक दिन कई देखा। अच्छा, सब बात छोड़ा, जा जल्दी से बनाई ना। हम बता दे, हम बनाऊ, बनाऊ ना। उधर बहुत भुखान है बेचारे। तो भुखान है तो जा अपने अपने घरे खाए। अरे कैसे जाइए अपने अपने घरे, जब दोस्त हमार हैं कैसे अपने घरे जाइए? दोस्त की ठेका लेके आओ ना, लखा लखा पूरी दुकान घूमबा, आए मेरा परेशान करे। ओका लोका ओका दिन का, वो हाँ। दोस्त है, जिगरी मित्र है। कहाँ पे हट के चले जाए, हम खाना बनाऊ ना। अच्छा बनाई दे। कहाँ बहिना बनाऊ ना? का को साथ ही है, बनाई जा। हमरा नींद लागत है, तो सोवे ठीक है। अच्छा देख, पूड़ी कचौड़ी ये सब ना बनाओगे ना, मलाई मार के खिचड़ी बनेगी ना, भूज भाज के। नहीं, बड़ी बदनामी होगा, ये देखा, नहीं, नहीं, बेटी, ओकर दुल्हन आई है, और ओका कहाई नाहीं करता है, खाना नहीं बनाता है, बड़ी बेइज्जती होई, बना दे ना। तोका अपने मेहरारू के बारे में सोचे के चाही। देख, हम सोचा था बहुत रस बना दिया, हर बार कहीं बना ही दिया, आज बार कभो ना लिया ना। चलो, जब कहा था, चलते खिचड़ी बनाऊ, लेकिन और सब ना बनाऊ, जब पूरी से कचौड़ी दूंगी, मेरे बतावा था। हाँ, देसी घी डलाई दो ना। देसी घी ना, मैं निपोर डाले, हम बनाऊ नहीं ना, बतावा था। अरे, मेरे मालकिन जी, तो काहे गुस्सा थे, हम तो गोड़ रख लेते, लेकिन बनाई दे ना। बतावा, लोखा लबाड़ा लिया गया यहाँ, उनके साइकिल से गोड़े गिरता है, मेहरारू कबो गोड़े ना गिरे। अरे, और क्या करे गिरता ही? अब उनके साइकिल गिरता है ना? अच्छा, अब रोज, रोज तार गोड़े गिरे हम ना? कहा नहीं ना बनाऊ, पता है, देसी घी ना डाल रखी है। अच्छा, साथ है मेरे, लेकिन बनाई बस। जा, उधर का बेचारन का बेचारे इंतजार करते हैं, तू यहाँ बैठी हो। अब आज के बाद लिया गया जी, बता दे। कबहू ना लिया जाए वो धन का। जा तू। हाँ, अगर आज के बाद लिया गया, तू ही बनाई खिएबो उनका। हाँ, हम कबहू ना लिया जाए वो धन, सही सही कहता है, अपन कसम, तहारू कसम। हमार कसम झूठे जिन खा, ठीक है? सही सही तहार कसम ना लिया जाए। जा, तई बना दे, ज्यादा दिन गोड़े ओड़े गिरा। हाँ, जा, और जल्दी से आओ ना। बतावा, लोग का खलिया गए हैं, और उनके साथ चलते हमरे गोड़े गिरा था। हाँ, हाँ, हाँ। कहो। हाँ भाई। अरे राजू, इनका इतना देर भवा अंदर गए। अरे घर में सोच ना आई है। अरे भाई, ये वो तो मैं सोचता है राजू, बतावा इतना देर तक राजू क्यों इतना बतावा ना भाई, ये हमारे तीन दोस्त आए हैं, खाना बनाएंगे। अपने सब सुबेरे से कब्बे से ही बैठवाए हैं, अपने जाए घरे में। कल लगता है भाई, निकल के नहीं जानता है। हाँ। चलो, चली घरे का। चलिए। आओ, चलो। आओ, चलो। अरे, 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 कहाँ यार? जना, जना निकल तो गया भाई तू। भाई साहेब, खिचड़ी रेडी है। हाँ? तू कैसन बात करता? जाए क्या? हमरे दुआरे तो खाना ना पउबा? सुना पाइए। हमार इतना अच्छा मालकिन मिली है यार। अरे राजू, हमसे आधा घंटा से ही बैठ परेशान होता है भैया, हम निकल रहे हैं, हम निकल रहे हैं, तुझसे निकलते ही बस, नहीं। बस, तड़का उड़का एकदम रेडी है। अच्छा, अच्छा, खाली चुरू चुरू क्या है? भूजी उठी है। अच्छा, भूजी उठी है। पानी डालू का है। अच्छा, खाली चुरू क्या है? पका ही क्या है बस। चलो, ठीक है, ठीक है। हाँ, बैठ जा। ठीक है, ठीक है। यार, अब मंगावता जाए तो पको कोई रहा है। ए, कच्चे खा बता रहा हूँ। अब आ ससुरा पेटवा फूले, पेटवा पिराए लागे। और का, अब है, इतना बड़ा पेट है, अब इतना खा लेबा जब फूले, कहाँ जाए? ऑपरेशन कराने जा रही? मुंह पूरा निकल जाए। यार, भूख बड़ी तेज लाग बा। बैठे रहा इसे सुतारे। जल्दी ले आओ। रेडी हो चुका है। हाँ, लाइए, गरम गरम लाई आए। हाँ, आधा घंटा से लरोई बाटे। हमके ना आता है, तुम तो बनवत रहा का? अरे यार, कैसन बात करता है यार? नहीं, संस्कारी मेहरारू मिली हो। संस्कारी मेहरारू। अरे रुका, नहीं ना मिली मेहरारू, यार जनता ही है। हाँ। थोड़ा वो भूज उज के बनावत है, रचका अच्छा। अच्छा, अच्छा, अच्छा। नए तरीके से बनावत है ना। नए तरीके से? हाँ, YouTube वाली है। तब तो मजा ही आ जाए। तब तो मजा ही आ जाए। राजू, हमका देख, हंसता छिनार के लाजो ना। ए, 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 आ गया, आ गया खाना। ए, बैठ, बैठ, बैठ गया, बैठ गया। ए, ए, ये हरिया है, हमसे वो हरिया कहाँ लग जाता हूँ? कहाँ हुआ खा जाबा? बताओ तो, खटिया के झूठ उठ गया ना, यही दुआरे आवा चापत जा। अरे, ये कौन सा दा चापत जा? ये कौन मेहरारू है हो? ए भाई, ये तबे देर की लागत है अंदर का। ए भाई साहब। खाना खावा कि नहीं आए? हाँ, खाओ। मलाई मार खिचड़ी है। खा, खा, खा। और बहुत तगड़ा बनाओ। खा भाई साहब, खा। चलो, चलो, बहरे। हाँ भाई, जहाँ मिल जाए, तहाँ खा जानता है। और? बाहर बैठो। अरे भाई साहब, नहीं, नहीं, मेहरारू बने यहाँ खिचड़ी, एक बार आनंद आ जाए। अब भाई। का यार, का यार? तोहार मेहरारू गजब के मेहरारू है, हाँ? अरे गजब खवैया है, बिल्कुल कहा है, कहा है, भाई, क्या? बोला ही तुम्हारे यो ना दे, ऐसे ही में कम सबके खाई। अरे जनबा ना, एक टाठी में खाए ना, हाँ। प्यार बढ़ा था, दोस्तियाना जनता ही है। अब बतावा, ऐसे खाए के पड़े? आप मजाक के जा राजू। ना, ना, ला, ये निकाल, निकाल ले चल। अच्छा, भाई, ले। ये क्या बात संस्कारी है, भाई साहब। राजू। भाई साहब। हर बतिया में। भाई साहब, ये तोरे छोट पाई जाए, एक रख दी पीछे। काऊ देख के बात करता? हाइट देख ले, एक अच्छा। एक तू ला। उनके कहाँ छोटवार दिन है? हाँ? उनके कहाँ छोटवार दिन है? अरे, उनकर गहिलवार है। अरे भाई, यार, सब बात छोड़ जाता, निकाला जाता भाई साहब। निकाला है। निकाला है। अरे भाई साहब, निकाला तो घरे का है भाई साहब। अब बनवाए दे, मजाक करता तू। अब तू मजाक करता ला, हम उघार देता ही बस। हाँ, हाँ, और का? देखा, घर तोहार है। हाँ। तू जा। ला, हम निकाला भाई साहब। हाँ। अने ला, तू ले जा, दे दे। देखा? गजब के मेहरारू है यार। ए राजू, हर बतिये में राजू, हमार लइना चाप ले। ये दूसरे जिला का है ना? कौन जिला का है हो? हाँ? हाँ। का करबा जान के? अरे बताई दे। भाई, तू हूँ मेहरारू ले आवा, तू क्या चाप ला? का करबा? ऐसन मेहरारू लेके अउबे नहीं करब। जरूरत ना है ले आवे के, इतना अच्छा मेहरारू मेरी हर बतिये का चाप ला। भाई साहब, हमारे खिचड़ी बनी है, मेहरारू खाते रहे। ले, ओकरे साथे वो, ये और ले जा। अरे ला, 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 हुरत जा भैया, हुरत जा। भाई साहब, तू हुरा। डाला हुरी। हुरवावा भाई। अरे जरमा ना। भाई साहब, हाँ? तू ना हुरबा का? हुरब। हाँ, ला हुरा। हुरला, हुरला। अब हम हुर लेई। हुरला। हाँ। ले, रच के बची है, इहो निकाल निकाल खा ले जाके एक फाकी। अरे ला, एक आध फाकी खाई ले जा। अचार है क्या? अरे यार, बात का भैरी मारता है। हाँ यार, लेकिन वही हम कही यार, अबे कुछ ना है, लेकिन सब चीज आवता है। अब ये मेहरारू नंबर एक। ये जो तब खाई, हाँ? और उसना मजा आवत रहा। तब का 2 चम्मच मुँह में डाल रहा। और डाला खीर। भाई साहब। हाँ भाई साहब। तो एक चम्मच निकाल खाई लिया। भाई साहब, मौत है यार। अरे यार, मौत है यार। नहीं, उनका अभी भाई साहब, तू एक चम्मच निकाल खाई लिया। जाए। धन्यवाद, धन्यवाद। सारे ते ललचाहा है का? और का? दो मांग ले, लाज शरम नहीं है। हला ला, पीछे पनिया रखे, चोक ले जाया। भाई साहब, तू चोकबा? हाँ भाई साहब, चोकब तो बिना चोके रह न पाउब यार। भाई साहब, तू चोकबा? हाँ यार, हम चोकब। और तू भाई साहब? भाई, हम पियब। पीबा? हाँ। एक काम कर, हियाँ आओ। अब का भा? अरे पनिया के रख दे, सब चोकी हैं। आओ जल्दी से। तोका से रही रही बात आवत है। अरे बात नहीं आवत है, जब बात चोके वाली है। अरे भाई साहब, तू तो खा ले। ला। अरे, हाँ भाई साहब, बड़ी मजा आई है। लागत बा खिचड़ी ज्यादा मजा आवत रहे इनका चापे में। बड़ा मजा आवत है। अरे देसी घी ना डावा है, तबे खा लिए ना। भाई साहब, खिचड़िए चापे में बहुत मजा आवत बा। भाई साहब, लेकिन एक बात है। हाँ। हमारे घर के नजदीक है। हाँ। लेकिन बराबर अब चापे। अब अच्छा। लागा मारे सो, हमार मेहरारू इतना खा नहीं आया तो कैसे बना के देखा ना। लेकिन एक बात है भाई साहब। हाँ। खिचड़िया चापे में बहुत मजा आए। अरे मेहरारू खा दे भाई ना। ए भाई, ये रच कर दे यार। अरे यार, दो यार, चापा यार। ला भाई साहब, चापे पे न जावा जिन करा करा ना। रच कर दे भाई साहब तब। अरे भाई साहब, अरे बस, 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 ज्यादा ना रच के। बस। बस, बस। ठीक है, चाप ला। भाई साहब, हाँ? एक आध उठा ले जाए अब। नहीं, नहीं। खा ले जा, जा सब क्यों। ठीक है। तब तो चुकाइन दे। चुका गया।